विधायक काका, विधायक काका। के हुए भैया? हाँ भैया। बाबू, बाबू, बरुआर हो जा बबुआ, बरुआर हो जा, खुश रहा, खुश रहा। और बताओ, का हाल है? बस ठीक है। अरे, कहाँ सुबेरे सुबेरे? अरे, ये स्कूलिया से आए ना, मार कैलिन स्कूलिया में। झगड़ा कैली हो? हाँ, स्कूलिया में झगड़ा कैलिन है। ओहो, तू काहे के झगड़ा लड़ाई करा करत हो यार रोजे रोज? अबहीं वो आदमी, अबहीं हफ्ता नहीं भवा, तू एक मिनट से किहो रहा झगड़ा, फिर तू कई के आई हो। का भा तो बताओ। अब का भा, झगड़ा कैलेन है। हाँ। तब वो थाना में रिपोर्ट उपोर्ट लिखाई दी थी। हाँ। हाँ, का हुई बताओ अब तू ही जौन। मने तो हम का बताई, थाना में रिपोर्ट लिखवा दी तो करे झगड़ा किहो, लड़ाई किहो तो हमसे पूछ के किहो रहा, हम का करी? अब तो चाचा विधायक है तब यही सब हुई। मने तब तोहार चाचा विधायक है, तू कोई कहीं नहीं गिरावो तो मने एके मतलब तू सबका मारत घूमबो रोजे। एक बात बताओ भैया, आवे वाला इलेक्शन है, झगड़ा तू करत हो तो हमरे वोट के नुकसान होई। हम केका चलबे समझेबे कि हमार भतीजवा नाहीं झगड़ा करे रहा, वही ना जानत होई कि विधायक ये छोड़ावत है हमें, तो अब हम का कह सकी थे, झगड़ा किहो, लड़ाई किहो तो भाई। अब यही सब होई, अब चाचा हमार विधायक है, अब यही सब करबो। ओहो चाचा, तू हमें लागत है भैया संदीप कि कहियो तू हमार विधायकी लेके डूब जाबो, ऐसे झगड़ा लड़ाई कराए करबो। आवे वाले इलेक्शन में सभे कही कि ओके भतीजवा दबंगई करत है, चचवा ओका थाने से छोड़ावत घूमत है, तो क्या हमें वोट दे कोई? सभे देहैं, सभे जहाँ हम पहुँच जाब, जहाँ सभे वोट देहैं। सभे नहीं, केकरे यहाँ झगड़ा किए हुए? अरे उनके यहाँ की न, गोबरे के यहाँ, गोबरे के लड़कों को मारेन है। ओहे रे बाप, गोबरे के लड़कों को मार दियो? आवा स्कूल में धमकी दिए। अरे बौराहू, गोबरा दूसरके पार्टी के, विपक्षी पार्टी हमार हुए, ओकरे लड़का तू का कौन रहा झगड़ा करे जरूरी रहा है? बताओ। चाहे जवन हुए, मार देन तो मार देन, बस। मार देन, हद कर दियो भैया। हमें तो लागत है तू हमार विधायकी लेके डूब जाबो, ठीक है ना? तू जाओ और हम जाइत है गोबरे के घरे और समझाइत है, अगर मामला सलट जाई तो कह देबे भाई लड़िका रहा, गलती होइ गवा, का करी। अब तू हमें के जानी का का कौन कौन केकरे घर घर मुहारा झकइबो। विधायक होके हम जाई लोगन के घरे हाथ जोड़ी गोड़े गिरी कि हमार भतीजवा गलती करी से नाक काट लियो और का बताई। तो घरे कौन जरूरी उनके जाए? हाँ। सीधा पुलिस स्टेशन जाओ। मानिया पुलिस स्टेशन जाई? पुलिस स्टेशन जाने से मेरी छवि खराब होती है, छवि हमार खराब होता है जानो। हमरे बाबू लागत है, लोग कहिहैं कि हे विधायक हो कहीं आए जेल में हुआ, थाना में अकालिए गए रहा, छोड़ा खती अपने भतीजो। तू जाओ, हम घरे से मामला घरे निपट जाए तो ठीक है। हम जाई थे गोबरे के घरे मिले ली थे, ठीक है? गोबरे के मलकिन से नहीं मिल लेबे, नहीं गोबरे होइहैं अपना तो उनसे मिल लेब। कदी अब लड़के लड़के रहे, झगड़ा होइगा, भैया सम गम हो जाओ, ना मनिहैं, 1000-2000 रुपया दर दवाई दे देबे उनके लड़कों का, उनका, ठीक है? जाओ, झगड़ा करन ना घूमा करो, जानियो? चार अनाजे के गर्मी देखा था, क्या जानी का कराई। हम कही थे कि विधायकी लइके ही हम छोड़ी हैं हमरे, अब कोनो में जीत के ना हाथ पाँव जोड़ के तो ये हमरे घरे वाले हमें लेके लागत है डूब गई हैं। विधायक काका हैं हमरे, हम ना डराब, विधायक काका हैं तो झगड़ा करत घूमी हैं। पर क्या? ये जो है विधायक के भतीजा ना, ये बहुत दबंग बना घूमत है। हमें लड़के के मरिहैं, बिटिया के उल्टा सीधा कहिहैं। जब हमार लड़का बोली तो का ना मरिहैं, ना मरिहैं। आवे, आवे दो आज हमरे मालिक का, नहीं इनका हम जेल के हवा खवाएन तो हमहू गोबरे के मेहरारू ना है, हमहू गोबरे के मेहरारू, हमारे लड़के बच्चन के राह चलब भारू कई दीनी रे दादा, रास्ता चलब भारू कई दीनी। इनका हम अगर जेल के हवा ना खवाएन तो गोबरे के मेहरारू ना है। अरे गोबरे भैया। क्या हुआ है? अरे सेठाइन कहाँ है भैया, गोबरे बाबू कहाँ हैं? वही ना आया है। अरे कहाँ के, कुछ काम रहा उनसे। कौन काम रहा? अरे तई का होता है तुझसे, चलो अब तू ही कर दे भाई। देखो हमार तोहार रिश्ता घर घट है। हाँ तब तो आए हो ना। अरे लइके भतीजे को सब ना, पहले बतिया तो सुनबो। हमार तोहार घर घट है रिश्ता, हैं? हाँ। कब्बो ना तू हमें कुछ कहो, कब्बो ना हम तू। अरे अब लड़के हो, लड़के ही कोई कही बैठे तो का करी, बहुत ओका डांटे ना अपने भतीजवा का। कहे लाग कि सुनो, कहे लाग कि गोबरे बाबू के लड़कवा से नहीं झगड़ा कर लिहन है काका। तो हम कहें भैया देख, हम हन विधायक, और भैया उन्हों घर घर रिश्ता है, माना कि तोहार मालिक दूसरे पार्टी से चुनाव लड़त हैं, लेकिन अब होइन तो हम लोग घर घर, घरे तो हुई कि ना हुई। तो ये लड़के अपन झगड़ा लड़ाई कई नहीं ना, वो अपन कहाँ है लड़कों का बुलाओ, चोट चपेट लायक हो तो अपन 1000-2000 रुपया का दे दी। और गोबरे बाबू से नहीं कह दो, समझा दो, कह दो कि आए रहा विधायक बाबू, कहा रहे हो झगड़ा लड़ाई ना करो, का करे थाना पुलिस करे कहबो। रुपया देबो हमें, हम कुछ ना है। जब तक हम जेल ना पहुँचाइब ओका, जब तक हमरे कुछ ना, चैन ना है हमरे। अरे, ये बताओ, वो हमार भतीजा होए तो तोहार भतीजा ना होए, तोहार बिटिया होए तो हमार बिटिया ना होए, तोहार लड़का होए तो हमार लड़का ना होए, हैं? जब घरे का मने ई बताओ, हमरे लड़का, हमरे बिटिया कहिया उल्टा सीधा में कही, तो हमार लड़का वही बात ही बोला, तो ओका मारिन। ई बताओ, काहे मारिन? तोहरे बिटिया को उल्टा सीधा कही? हाँ, उल्टा सीधा हमरे बिटिया कही। तोहार बिटिया जैसे तैसे हमार बिटिया, उनका हम जाए थे आज चूतियू का, अपने भतीजा का, अतना मारा बाद उनका ना कि उन्हों हरदी और दूध पी हैं। और तू सेठाइन एक काम करो, ना करो, कह दो गोबरे बाबू से थाना पुलिस ना करे, नहीं तो बड़ी बेइज्जती हो जान तो पब्लिक में। यहाँ तुहू लड़त हो चुनाव, हमरे लोग लड़ित है। लड़त हैं कि नहीं लड़त हैं? तोरे मालिक चुनाव लड़त हैं, हमहू लड़ित है। लड़के हुए लड़के ही कह बैठे, कौनो बात नहीं। अब उनका हम जाइत है अपने भतीजा का बहुत मारब उनका, उ करब, थाना पुलिस कह दो ना करें, बड़ी बेइज्जती हुए हैं। ठीक है, ठीक है, अगर तू आए हो कहा थो ना, तब माने ली था। अगर कोई दूसर होत ना, तब बतौते हम। अरे ना, ये देखो, हमहू तोहरे घर के हुई, घर का ही रिश्ता है, हैं? और तोहरे लोग थाना पुलिस ना करो, ठीक है बच्चा? उनका समझाई दियो तू कि अगर दोबारा हमें लड़के बिटियन से बाझिन, नहीं। तो उनके लिए ठीक ना होई। नहीं बजिए बौरी, हम समझाए का, हम अब जाए तो उनके चार जूता मारी थे उनके मुँहा पे, तू काहे परेशानी हो? वही है भतीजा हुए हमार तो का, उन्हें पे कहानी थे पकड़ कर। मैं पूरे जिला में दबंग बना जौन घूमत है ना, उनके दबंगई सब हेरवाई देब हम। अरे कौनो बात नहीं। अरे अब का करबो, लड़के हुए, लड़के कई बैठे थे सेठाइन, सोचो हमरे लोग के उम्र रहा, छोट छोट रहन, हमरे लोग झगड़ा लड़ाई कइले रहन, तू तू मैं मैं, स्कूले में यहाँ कइली, गाँव में यहाँ कइली, बगिया में यहाँ, आम साम भी नहीं जाए, तमाम झगड़ा लड़के रहे, का परेशान तू ना पाई कुछ, बाकी तो हम उन्हें पे जाते 50 जूता मारा, वो गिनब ना यक्को, ठीक है? ठीक, ठीक है। ठीक है, ठीक है सेठाइन ना।